का बताई, जौन बाटे मेला संघेर परत बाटे और जौन बा खिचड़ी संघेर में परत बा। एक ते हमार बेटवा घोड़ा के साथ हथियार, इतना ओकर ऊपर गुस्सा चढ़ है रे, ओकर इतना नहीं समझ में आता कि जाके कम से कम बिट्टी के बोला ही गावे। दुनो संघेर परत बाटे तो भला दुनो त्योहारवा का मन जान लिया ऐसा बेटवन से। बताई नहीं कि जाके कम से कम उन्हन के बोला ही गाए। ठंडी पाला में होई, आवे अपने नानी नाना घरे रहे तो कम से कम बढ़िया रहे। कस रे पतोहिया, पतोहिया, अरे मोई के कहियो, का कही रे, रिसे रिस लागत बाटे, निकर नहीं सकत है, ये घुसरे रहे, घुसरे रहे लगे। पतोहिया, काहे न चोकरत है बाबू, इतना जीव छोड़ के तू चिल्लात है। चोकरत है ये? का बात ये है, का है, बोला। बोला, बोला, बोला। ये कहा था? हाँ। तोरा के नहीं समझ में आवत बात है? ओके घोड़ा सार नहीं पठाई सकते? काहे पठाई बाबू? अजय बिट्टी के ना बोला लिया, हाँ? खिचड़ी नियर आ आवत बात है? खिचड़ी जब आ जाला को तो नहीं जाबा, बुलावे। बाबू, खिचड़ी, खिचड़ी के हमें बच्चे शुद्ध चेती नहीं। ये बुढ़ावा में बहुत अपना शुद्ध चेती रहत है। आवे भी घरे 10 दिना का आगे से बोला लिया कि बैठ के ठूसई, आ टाटी ठेल दे। का बाबू, अब हम और नियर I खिचड़िया, काहे, काहे नियर I यार, बुढ़वा को चढ़ गया, तब बोला तो ले। अब हम नैहरे पसई, पठवे के होई, एहन के, कि जा तोरे अपने नैहरे, एक महीना के आगे से जाके डटी रही। बिटिया के नाव, एहन के नाव सुनते, हमें बिटिया के, अरे एकदम गरम, एकदम बिन्ना उठा था। मानी ले, ई ना सोचते, कम से कम हमार ननद आवे, रात के दुई छप्पा तलाई, एगो काम धाम होई तो कराई। ए बाबू, ऐसन कौनो बात ही नहीं बाटे, तो पठाई ना अपने बेटवा का, हम जा बोलावे का? हाँ, तो तै नहीं कह सकते, कहो जा दीदी बोलाई क्या बा? काहे ससुरे भाई, सबके बहन बिटिया आवत है, वो हुआ भाई, उसके हंसी बोली बतलाई, ये तो कब्बा जीवन में तै ना कहे हो गई। कहीं नहीं करे, कहीं से, ये देख टाटे खाई के पलहरी रही ना काम ना धंधा। हमार दाना, हमार बिया, हमार धन, हमार दौलत। तबो इनके नहीं आटत बा। अरे तू मने के खवावा तो पता चले, तू पावत है, पोचा हुआ है, और यो पलर के खाए। बाबू तू जाता रे, हाँ? कुछ नहीं बाबू, कहा थे, बाबू ने इसके नियराई दे, आवा तो 10 दिन आवा तई। अब नियराई, कब नियराई रे? हाँ, कब नियराई? कहा थे बाबू, 3 दिन रह जाई, बोलावा। तोर दिमाग खराब बा? आज के तारीख है, 4 तारीख है, समझे? हाँ, है तो बाबू। अरे तो 14 तारीख के बा बाबू, तो बहिनी काहे से बोलाई लेत है? मेलवा, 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 11-12 में बा। तो कौन जलेबिया ना खा, जलेबिया ना खा। खर्चा करवाए तो अरे। अब हमें सोचे कि सीखी चढ़े रस्ते तो बोलते थे, तो ये के अपना कैसु दे, कुल बिटिया को घुसेरे, बिटिया को कुल करी। ई ना सोचे कि हमार ननद दिया होए, कम से कम इहो को जलेबिया काट देगा चीख के। अरे तो बाबू, ए ना, यहाँ ससुरे में मिलत हो जलेबी, का इहे भर जलेबी मिलत है, उहो मेला लागत है, जिनका नहवा मेला हो लागत है बाबू। अच्छा, ज्यादा है मेरे लिपचन मार ना। अरे राम रे। ए, का बाबू, कहा थे अस्थाई में मोरा, आस न होई के बहे तू। ये कहा था? हाँ। जो तो बढ़िया नया नया खाना बनाओ, पूरी सब्जी, दाल चावल कुल बनाए रहे। जाके घोड़ा सही के रख। बोला, एक टाठी से मेरे से खाए ले और घूमे, घूमे लोग जाए। बकरता सा नीच दलिद्दर। पठौबा ना बाबू। हाँ, हाँ, हाँ। जाए, जाए ये बाबू, ये पठवई, उनके हेर के, नच के टहर के घूम के, खा के हमार दुल्हा टहरत घूमत है, त जाए ये बूढ़ा उठ, ठंडी में पठवई, अपने बिटिया को मरत है, जाने? हम यही टाटी, टाटी खाई कोलहरी पलहरी, हमार खूने बलकत है। का बताई, बाबू बाप थोड़ा का कह दे कि भैया चलो बिट्टी सुबेरे में भेजे, बाबा तक भेजे ना, तैयार होके हम बैठी। सब देखत हैं। देखिए तो भैया हमार आयन काहे नहीं? ना तो बाबू बिसरी गन का? नहीं माँ बाबू ना बिसरी। कहे हुए भैया के हमरे आवे के आवत हुई का पता। चल अच्छा देखी तब से कुछ आपन नहीं भर ले। चलो तो एक आध महीना रहबे की। No, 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 no. अब नंबर 1 लागत है। No tension, no problem. चली, तेरा टहरा घुमा जा, जाने। अरे, हाँ, कहाँ, कहाँ, कहाँ? ससुर, कहाँ की, कहाँ की, कहाँ की, बचबचा गया। का अब का करी? अरे सारे, ये बता, का करत है अंदर? का करत है? टहरत घूमत है और का? का टहरे घूमे के और कोनो काम नहीं बाटे? No, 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 no. खिचड़ी आवत सार, मेला आवत बाटे। ले जावे बोला। कहिया जाई बुलावे? अरे सारे, आजा बिटिवा कहा के तैयार रह, जो ताई जोहत होए। हम बताए रहे। अरे बताओ नहीं का कह रहे थे तो, अब पता चलता है? का कह रहे थे रे? मारत काहे के है? कुछ हुआ दर्द करे लगा। मारत काहे के? मारन ना, अब किरोध हम पटवावे खातिर मारन। जल्दी से जो, जो, तैयार हो गई हो। काहे से जाई? अरे सारे, चला के पैदल आई, जो गाड़ी से, रोड वाली गाड़ी से चला आई। मोटरसाइकिलिया ना ले? अरे, एक झेल लेते तई। अरे सारे, तोरे ई ना समझ में आवता, ठंडी कोहिरा तना चाँप के परत बाटे। अब भाई एक्सीडेंट हो जाबे गड़िया से, तब बताओ, 1 लाख रुपया चाँप के देहे पड़, समझे? 1 लाख ना, 10 लाख रुपया। हाँ, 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 10 लाख। ऐसे बढ़िया, ये तो 10 पकड़, ये छोड़ के लेके पड़े 1 किलोमीटर तक। 1 किलोमीटर। अब बोला, बोला के रेंगा झट से। चल अच्छा, जात है। हाँ, चल जल्दी। कुछ पैसा वैसा देबा तब ने। अरे चल घरवा चलबे कि ही ले जाबे? हाँ चला, पैसा दे, भाड़ा किराया जाने। हमरे पास उ नहीं बा। का? कान बांधे के मफलर, पैसा दे दे है। हला, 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 ले। हाँ। ले, ले, ले। ई पुरान हम पहिर लगाऊ। नहीं तो के कंपनिया से जरते जरा लिखाई देगी तो के। कंपनिया से। चल अच्छा। बुलाओ नहीं, आन चोटी जान ले। अरे हे। का है? अरे सारे, जब तोके हर का है कि गाड़ी छीन लगी, तो काहे खातिर के झाड़ू पोछा होता था यार? अरे टाइम से पता नहीं रोड वाली गाड़ी मिले कि ना मिले। मिले काहे ना? तुमको ये पता है ना कि 10 लाख देहे पड़े। मोदी ऐलान कर दिया कि जे एक्सीडेंट करे, ओके 10 लाख रुपया दिए पड़े। तब गाड़ी न चलाई तब। हाँ, हाँ, धरी जाए दे गाड़ी। जो नहीं कहा थे ना कि सीधा बस पकड़े, दंड से नजारे दिखाए। चश्मवा तोहार अखिया पे चढ़ गवा, बस का देखत। अरे सर, तो कर बिगड़त, बिगड़त। बिगड़त, बिगड़त। अरे जी, सॉरी, सब रात कहीं है। अरे रात ना पैसा नहीं देते, वही नाटक करत है। ले, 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 घुड़वा सारे। दे। ले। लेके चल, चल। ई कई रुपया देत है? तो राखी फूटी बा? हाँ? चल रे, आई पे, आई पे, पे, देखो। इतना पैसा बा, 40 रुपया, समझे? तो 40 रुपया में का होए? 20 तोर, 20 बिट्टी के लाग, समझे? चल ले, पकड़। तऊ महीन है, जाने, पैसा दे। महीन है रे? हम चापो न करब, बिगड़ब तब बुलावई। दे जल्दी, लेके आओ, हम जो हाथ रहते। भाई, मैं चाहे चली जाऊँ, लड़वाई के मारो। अरे बिट्टी। अरे भैया, आ गया का? हाँ बिट्टी, कहाँ ते चलतू जल्दी से? चला, हम कल सुबह तैयार हो गई है, रेडी हो खड़ी है, आया नहीं। चल बाबू, एक तो बिगड़ई लागे ना, 1 घंटा तो वही अथन मथन लगाए रहे। अच्छा रुका रह, बैग लेते आई। हाँ, लियाओ, या चली। अरे। देखू बड़े बड़े घर हुआ ना तोहार। अरे तो ऐसे घर ही तो है, नच नच अंदर ही। चलो है हम ले चली। दे हम ले चली। चल अच्छा। रेंगी आओ बच्ची, रेंगी आओ, रेंगी आओ। चलो भैया। हाँ, चल। अब काहे मूड़ थोपी? हाँ, अब चलो। काहे, अब तो नैहरे में आ गए ना, अब चलो। चलो। आओ। अब तू आवत है? हाँ भैया, आओ। कहा थे पहिले से जंगलवा कम होइ गवा बा ना? अरे, जानत हऊ, एथाना यस तब चोर उधराना, चोर का लकड़ी वाले पूरा जंगलवा खतम कर देत हन काट काट, जानू? भाई, देखा, देखा, हाँ। एकदम बीहड़ दिखाई लगा। हाँ, बीहड़ दिखावे, चलो, चलो, देखी, लेट हो गया, हाँ, जानू? चलो, चल, अब। अरे मोरी माई रे, अरे ए बाबू, ले, ले, हमें। अरे बाबू को बड़ा काहे मजकत भैया, ले। अरे। हाँ, एल्हा बिट्टी काहे रे मोटरसाइकिल से जा। ते हमार गन पासे वाली गाड़ी से जाली बुला ली जाओ। अरे सर, कैसे हमरे बुढ़वा पटक दे है? ठग नहीं कौन का? ले आए बिट्टी के, ले आए, बुला के ले आए, हाँ। अंदर है का? ए बाबू, है, है। आ, ये का बिट्टी? आई इनका। आई गे बिटिया। का रे सारे खड़ा है? जो पानी वानी लिया, जो। अरे जा, ओके का, हम जाते खेले टहरे घूमे, जाने। हाँ। अरे जो, जो, कुछ लिया, देख लिया। ना जा, जाने। मैच खेले के, आज के मैच के रहा। तू भेज दे, हाँ, वहाँ जब पैदल मोटरसाइकिल के होता, अब ले तुरंत हम लेके आई, ले आई के, जाने। बाबू, रसगुल्ला ले आई का बिट्टी? अरे भाई। अरे भाई, भाई, ए भाई। हाँ। अब कहा था? हाँ। भैया के अच्छा बाबू। का? भैया के बचपना यबा, भैया के बचपना यबा नहीं गवा बाते। उहे पगलहू पहिले जैसा करत ही। आई का करबे, का करबे? ले जाई रखी दे का बाबू? हाँ, हाँ, ले जाओ अंदर रख दो। ए बिट्टी, ऐसा मजे में रहू? हाँ, भौजी मजे में रहन। ए बिट्टी, छेना वाली मिठाई लिया है। कहाँ भौजी, भैया कहन कि भैया रुक जाओ, बजरिया में नाहीं रुकन, खाए नाहीं बिट्टी, चला, चला, देर होता। का कहन, एउ हमारे एक से निक के एकदम पगल चोदई रहि गए। लगत रहा बिट्टी को पैसा नहीं तो 4-5 किलो बढ़िया लइ लेई, एक बैग भरि देई। अब देखा, अब भैया से कहन नाहीं रुके तो हम कैसन करी? अब का करबे? अरे, ए मने रसिया वाली कम बात बा, करे छेना खाबे तो मोटाई जाबे, हाँ? अरे बाबू, काहे बिगड़त हो गया? बताओ, बिटिया आई बाटे, खड़ी हो कैसे खंबा के नहीं खड़ी है, पानी उनी नहीं ले सकते? हाँ, हाँ बाबू, लियाओ, होई गया। मिठाइया लियाई तो तारे वाली मिठाइया दई तो पानी दई दे। अरे होई गया भौजी, जाओ पानी न दे, ठंडे में लिया पानी। आई गया तो। अरे हाँ बिट्टी दे, बिट्टी कितनी बड़ी खोई गई बा ना भौजी। जो हाथ दे कहे, हाँ, हमार फुआ यही दे, हाँ, 1 किलो मिठाई लेके आई है, हमके स्पेशल। अब का करिए भैया, नहीं रुके तो कुछ नहीं लहान। का स्पेशल, स्पेशल का है यार? तो पनिया देबो करबे कि स्पेशल ही कर दे, हाँ? अरे रुका बाबू, जिसका हाँ समाचार होई जाए तो पनिया अरे के जाए दे भौजी, बिट्टी खातिर मन ना लियाए है। अंदर ले हो? हाँ। ए, बिट्टी, ले, ले चल, ले चल, चल। अरे, कुल नहीं रे। अरे, एक सेट लिया है बाबू, बिट्टी खाली। अब तो है ना, अच्छा पैंट कपड़ा लिया है, सिलाई बदे। अरे, अरे, लगता है हमको तो यहाँ पे जवानी आई है। No, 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 अरे, no। बिट्टी, खाली हो। ए, भौजी, तो के कर दे? नहीं, तो पहले लोग खा ले। ए, जा, जा। जान तो भौजी, एक दाई तो नहीं, अब हम दाई तो बढ़िया साड़ी रे, महंगी, अब का 100-200 वाली ले। ए, बेटा, बता। ए, का है फुआ? अरे, पेटी है बिट्टी। देख ना, सब था फुफा लिया के धई के गवा हैं। चाय लगू तो हमरे अम्मा के दई दे। हाँ? अब भतीजिया कम नाही बा, ते पूरा फिर महताइस कम नाही बा। अरे, कुल तोर मान के दे दे। इहो कहा कर कि मारे है जौन धोतिया पहिरे है, दे दे पूरा के ले जाए। अगले में नगद के निकाल ही। देखा तो अच्छी अच्छी धोती पहिरल। अरे, तो अच्छी अच्छी पहिर के आई बाटे, तब उसको हम नहीं धरे भाई। आ? कुछ चीज ये हमरे बिटिया के ले, नहीं। कुछ नहीं यार करे रहल के। अब नतिनियर के कुल खरीद दिया तो बढ़िया बढ़िया खरीदा कर। अब होई का, का करी बाबू, सोची थे के भतीजी न लेके चली। अब तो सही सोचे, जब तक जान लगे, ई बुढ़वा जिए एह घरे में, जब तक एह नंदे के हमके कुछ ले दे के ना होए, ई मुन्ने ऊपर जाते, ऊपर चला जाते तो हम अपन नंदिया फुसला फुसला पहिरे। बिट्टी हम कल गई है, रुक के देखी दी का। बाबू ने हमार कपड़ा बा, बिट्टी के बा, ई तो पैंट शर्ट कपड़ा लिया है। बाबू हमार फटा ही के ले आऊ तू। अरे, ई केकर है बिट्टी? अरे बाबू, ई तो हमार है धरता। अच्छा, अच्छा। अरे मोरी बाबू, ए बिट्टी, तू यह नहीं घरे में ई कटिन वाला पहिरबू? अरे भौजी, अरे तो दिक्कत का बा? दिक्कत का बा रे? तोर पहिरा दिया। सब नैहरे में न पहिला, कहीं ससुरे में पहिलब। पैंटवा वैसे बढ़िया। अरे भैया, रहाई दे तू सबे खोल के। देखाई द फुआ। अच्छा, ले जाओ, अब सब रख। अब रखो तो खाना पीना खत्म। हाँ, होई गे बाबू, धरा। तब कथा खुले दे। लेके आई हूँ माया, देश भर के बकरावे सुनावे, ले दे के कुछ नहीं जाई। सोच हमार नंद गया, छेना के मिठाई ले आए, लेके जीभी पर रखो, सरक जाए। हैं?